निकल जाइए। हमारे जिंदगी में हमारा नया शुरुआत है, शुरुआत करने दीजिए। हमारे जिंदगी में दखलंदाजी देने की कोशिश मत करिए। हमार बात सुन लो। क्या कर रही है? सुनावे, सुनावे दे, गरीब दुखिया हो। गरीब दुखिया। बेच देबे हीरा मोती सारा रे गहनवा सजनवा कैसे ते। ना सुबह के माई। हेलो। हाँ। हाँ माई, पा लगी। का करत हऊ? सोवल ही। सोवल हऊ, वही बतावा का बजत हऊ? तू ससुरे में हऊ? 8 बज गल, अभी तहार नींद ना पूरा भयल, ई नैहर ना ससुरार ह। अरे माई, आज लेट होइ गल, और सब घरे ठीक ठाक ह? घरे सब ठीक ह। ई सोचा पहिले, तू इतनी देर ले सुतल हऊ, हमार पतोह 4 बजे भोरे में उठ जाला, ई नैहर बनौले हऊ, ऐसे ससुरे में ठेकान लगी? नहीं माई ने, रतिया ने 11 बजे ले काम करत, का बोल जाला कि रतिया कोयर बाले लगा लाली है, काली सबेरे बारिश भइला 3 बजे के लगभग, भोरवा में 4 बजे। हाँ। तो कोहर ओर बल्ली है, तो अकेले कुल घिचलो, करिहइयाँ ओरिहइयाँ कुल पिरात रहा माई। करिहइयाँ सरिहइयाँ पिराए चाहे मत पिराए, जाके खाना पीना बनावा। कभो ओरहन आयल ना, ओरहन आवे के चलना चाहिए। अगर ओरहन आए तो हमसे बुरा कोई ना मिली, सोच ले है। तू तो सबसे बड़ी ओरहन हो, सबेरे सबेरे कपार चाटत तू फोन कइके। कहाँ गईली? गईली ना, यहीं हलल है हम। हलल है ना तो जाके इतनी बेले खाना बना ले, ससुरे में है, ये नैहर बना ले ले हऊ, भौजाई के जैसे जना था यहाँ हुकुम जनावत रहलू। माई रे। बोल। मन नहीं है रे, अब मन करत। अरे हाँ, माई बाप शादी बियाह कर देना, ससुरे रहा कि माई बाप जनम के साथी, करम के साथी ना आन। चुप मार के ससुरे में बाई बिटिया अच्छा लगाला। साल होई गल अइले यहीं तो परल कबो तोर ज्योतिया से मिले के ना मन का, कितनी कठोर करेजा खो गली तै। जब आवा कोई त आए, अब भाई जानत है पुर ससुरे में, ये केउ ना कर धरे वाला ह, त के करी यहाँ अइबी त? तोर बिगड़ जाई त का नैहर वाला काम दइहे? चल अच्छा ठीक है, रख, सबेरे सबेरे गरहन बनल लिया शनिचरी। हेलो। हाँ, चल रख। हाँ, चल, जो ठीक है। खाना पीना बनाओ, जल्दी से नहाओ धो। देश के बिटिया पतोह नहा बनी है ना भाई, नींद मारत है। चल ठीक है, नहा जाती। ठीक है, जल्दी जो, बैठ मत। अरे जाती। रख। हट। सबेरे सबेरे पूरा शनिचर गरा हो गइल हुए, दिमाग खराब कइले हुए। उठ, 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 उठ। हे यार, ना आवे लेकिन नींद आई, सबेरे सबेरे अलार्म हटर रटर कइके ससुरार सिखावत ही। अरे हमहू सेयान भइली, हम ना देखा ससुरैतिन भइली, हमें ना पता कौन रीति रिवाज कैसे रहल जाला ससुरे में। अपने पतोह के सिखाई ना पावत हिन, 12 बजे सुत के उठी और हमें सहूर सिखाइहन, कही कर, हऊ कर। चली बूढ़ा हमारा बतावा, हमार बूढ़ा गोरा नहीं, बिटिया के नहीं माने, उनके नाश्ता के टाइम बहुत ज्यादा हो गल, अरे धूप भी हो गल। अम्मा हमार नहा वहा के वहाँ तख्ता डाल के बैठल होइहन, और का बोल जाला बगीचा ओरी दुआरे। चली पहले नाश्ता देखी तैयार करी, फट दे लेके आई थे। अनेखे हमरे दुलारे के पतोह बाटई है, अबे तक भगवान उठी नाई, हम का करी राम। तबीयत खराब बा, कैसे बा, हम कैसे जगाई, का कही राम, मरे कुछ समझ में नाई आवत भगवान, हम का करी। बन्ना जियरा पगला जात है कि हम का करी, बेचारी का कही हम। हाँ, ओलरी बैठी बा, अब हम सास होई के अब हाँ कहबै करब त ना बोले, हम मानत हई, लेकिन सोचे कि बुढ़िया हमार चरचर चरचर लाग रहा, सोए बैठे ना जाते हैं। केहू कुछ भी सोच सकत, दुलहिन बलहिन, अब हम कमन बात ओका कही, अब जाई हम, जाए दे, उठबै करी, अब हाँ, अब उठी होतिन त कहे होतिन कि अम्मा हमारी पिरात दुखात बाटै, त हम डॉक्टर फाक्टर बोलाए होई। अम्मा। हाँ? हला। तू तो हम तनी लेट हो गल अम्मा आज हमें। चला दुलहिन, कोनो बात ना, का तोर कुछ तबियत खराब बा? ना अम्मा, तबियत ना खराब, हम ठीक ठाक रहल, तनी लेट सो गली, रतिया में गोरुआ के ने अलगावा लगली बर्दवनिया में से ने, बड़े हिल्ला भला, ओरिया चुअल रहा है कच्चे घरा के। ओ काम करे के चक्कर में हम लेट सुतली, तबे अम्मा लेट उठली हम। चला, कोनो बात ना बहनी, भला ऐसन बात का हो, हमार त जैसे जियरा जना झन होई के तै सोई रहे, उठे ना ने, जैसे हमार जियरा झन होई। ऐसा लगा कि मर गेली ने हम। नाही बा, कहूँ ये सोचा थे। हम कहा का होए कि दुलहिनिया बेचारी के जान तो अन्हारे के एक्कै लकड़ी तू बाऊ जानू। हम बहुत पछताए दुलहिन की का होए कि बेचारी के जानू, हम बहुत रोवत रहे। ना अम्मा, का रोवत हो, हम ठीक ठाक बाटी हम। हे देखा जानू, हम सोचे कि जाई जगाई कही, तो अब हम सोचत रहे कि मान ला वहाँ गलत सोचे लागे कि बुढ़िया सोए बैठे ना देता, चर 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 लाग बाटे जानू। नहीं अम्मा, ऐसन कौनो बात ना हो। मारी हम ना कुछ बोले, तू खाऊ हो? हाँ अम्मा, हम खाए, हम कहे अम्मा के जाई नाश्ता उस्ता देले आई, तब इनके खाना वाना देई हम। अब हम तो नाई कहे रहे, धई दे ना कैले हो? नहीं, धई देब हम तो करब तब खाबै। अच्छा, धई दी। हाँ, तै उठत ना रहे बहिनी जाने, हम कहा कि अरे खाएस पिएस ना, कैसे का के, का ओकरे होई गे जानू, हम यही गुन्ना फिकर के मारे हम दतुइन तक ना के है। नहीं, हम उठे के जल्दी कहली ना, वही खातिर लेट हो गल है। यह जान ला दुलहिन। हाँ, अम्मा। जब से तू आऊ बिटिया न, हम तोहे पतोह ना जाने जानू, हम बिटिये जान के तोहे माने जाने। हे देखा दुलहिन, जब से तू डोला उतरू न, यह जान ला बिटिया, हमरे इतनी खुशी रहे, हमार गोड़ भुईं ना परत रहा जानू। हम कहे हमरे पतोह आइ गई, हमरे दिने राती के भगवान जाने इतना छछाए ना कि भगवान ही जाने जानू। बाऊ फोन हम कैले रहने हैं। कल हमरा कैले रहन तो हम उठौले ना रहली, कहे माई से बात कराए थे, जीव ना लगत है माई, कैसे हमके माई ठीक ठाक बाटिन। केहे रहन फोन जानू। कैसे न अम्मा, हमेशा बाऊ से तोसे हमेशा झगड़ा होल करे? अरे हे देख बहिनी, अब जब तू परदेस गया है, त का तू बिचाइ गया है, जाने? हैं? एकर कौनो बात होए परदेस में, चक्कर चलत होए। रनिया जब से ये कलकत्ता गएन, जानू, कलकत्ता से दहिजरू कबहूँ हमरे देशे आएन नाय, हैं? आए, हमरा तो मन कहत तोका देखे के हवा, हैं? सही। हमरे निक ने रिस न लागे, अब सही सही बताओ। वो भी आए, कोई आई ना, कहीं ट्रेन या हुआ, चल गई ना, हमके बाऊ के सही से मिलू ना पौले वाली। चौथियो ना आई रही, जानू, चौथियो ना आई रही। ड्यूटी करे ने, का करबू? अरे रानी ड्यूटी करत है, ई किरा हवा कल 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 करत कहीं झट से भागा। दूसरे के चक्कर में बाऊ होंगे। हाँ, माई तो अम्मा ऐसे मत काल करा, पैसा कौड़ी टाइम टाइम से भेजल करा। पैसा कौड़ी कुल पैसा कौड़ी होत है, हैं? कभू अपने देश से आवा, हमसे बोला बतला, हैं? कौनो बात ना, यह जान ला बिटिया ना, ये जब से गएन फोन कभू करही ना, का करत है कलौतिया, का करत, बस दुई आखर कभू ना पूछे वही कलौती खाऊ कि नाई खाऊ, तोहरे कुछ घाटा बढ़ा, वह नोट हेतत हेतत हेतनी नोट भेज देही। हैं? नोटिस जुड़ाए जालू। वह नोटिस चाहे उठन बैठन करी, चाहे जवन करी, भगवान जाने। कभौ एक कंचोदऊ हमें पूछे नाय गति ले आए, हैं? हमरे रिस न लागे। गलत बात यह हो सके, ड्यूटी उटी कर तो ना समय मिलत हो। अरे बेटी, ये दुनिया ड्यूटी करत है जानो, लेकिन इनकी की नाय ड्यूटी नाय, इनका ड्यूटी है कि ड्योटा है, हैं? हमरे यही ना समझ में आवत। हैं? चला तब ना खाबू तो के रख दे हम। धाय दबाइन दतोई सतोई नाय के है, हमरे बहुत रिस लागत, तोरे लगे फोन आवे ना, हाँ। कहे अम्मा बहुत बेराम है। अच्छा, हैं? चला। कहे बहुत बेराम है, अगर बुढ़ऊ देखे के मन होय, तो आवा देख ले। कहता अम्मा सीरियस हैं, तुरंते चली आवा, तब आई हैं। के जाने उपाय करें, हमार बतिया नाय मानते, के जाने तोरे बतिया माने। चलो ठीक, हम जाते के रख देते। हाँ, ना ले जा, धाई दे, ले जा, धाई दे। हैं? बतावा ना पूछबा, जिन पूछब, हमरे बेटवा पतोह होई गे हैं। आ चार दिना में, चार दिना नाय हो, मान ला दू चार महीना में, दू चार उठा में नात हो जाई, दू ठे नात हो जाई, दादी दादी कह के मार खटिया पे, एहर कौन दवाई, कौन हर दवाई, हम खटिया पर से उतरब ना, दहिजरू जाओ वहीं तू मरा, जरा नानी के चक्कर में तू भुला ना है ना, वहीं मरा बिला। देखी क्या तोहे पूछत किराऊ, वहीं किराऊ ना तोहरे परे, मरा वहीं। बिलिया तो है, आवत नाई है ले परदेस। भगवान इतना गरमत बा, भगवान बरसत ना है, धनवा सनवा झुरान जात, बतावा, खेते में गए साला दिमाग खराब हो जात। हमरे एक जने बाट, ए ज्योति, ज्योति। हाँ। अरे अबू खाना उना लिए अबू? खाना? हाँ, खेते में से आवत है काम का, बड़ा घाम बा, पियास लगी, भूख लगी बे। आवत ही लेके, पियास लागा, भूख लागा। हाँ, बतावा। खेते की आरी गए साला ई होत है, हे भगवान, ई कवन खेती होए, सब लगत हमर यहाँ कुल चली जाए, जोताई, बोवाई, बिया बिसार। हला। ते का के सोई गए रहू का? नहीं, गलत तोहरे माई के वो नाश्ता वास्ता देवत ना खैनी अम्मा। हाँ। तो कहत रहनी है कि बाऊ कनिया फोन कर ले रहन, हमके बतियाए ला, पता न का कर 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 कैले, का तोरे बाऊ बतियेबे ना कर, का भले का ना जानत हो तू परानी है, हम का देखा, करें? माई बाबू कम जमत जानत हूँ। पता ना क्या है बाबू जो इतना पैसा कौड़ी भेजत हन। लेकिन एक बात कही ज्योति, का? कि भगवान करे जैसे तू मिली हो, हाँ। वैसे जे हमार सात दुश्मन रहे, उहू के मेहरारू मिले। सबकर भलाई चाहला। पगली, दुनिया के भला होय त अपनो भला, तोहे देखी त करेजा हरियर हो जात, भूख पियास। कैसे हरियर होला? हाँ? बताई? हाँ। अरे गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बारू हो, हो गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बारू हो, तोहरा जोड़ नइखे कोई, तू बेजोड़ बारू हो। बतावा, 3 बजे राती के उठ के गया लाला है, धाने में पानी छोड़े, तब से तोहरे इतनी बेला हो गया, धाने में पानी बरावत बरावत। देखा, खेती से, रोजी से, बेटी से जे मजाक करत ना, उ कहूँ के नाय रह जात। तो खेती गिरस्ती न लखा बा पगलो, तो कहाँ से आए? सही। तोहरे हाथे के खाना पीना जान मिलत ना। हाँ। ई जान ले अब बतावा, 3 बजे से जात है, उधर जात है, घर रोज सर रोज हुआँ नदी किनारे और डर लगाला हमें। जहाँ तोहार आशीर्वाद हमरे ऊपर बा, कुछ हमार बिगाड़ ना सकत केहू। पगलो जाई थे, जब सवेरे तोहार मुँह देख उठी थे, हमार दिन बड़े चैन से बीतत है। अब तोहार मुँह ना देखित ने, सोचित भगवान कौनो घटना न घट जाए। तोहार आंगा चेतना पर जब से हमरे घरे आए हो ने, हमार विकास छोड़ विनाश नाय होत बे। अम्मो कहा नहीं, जैसे डोली उतलू तब से हमरे घरे शुभ होत हउए, अकेले हउ, अच्छे से रहा। हम कहे ठीक हउए, कौन सा हम बेकार से रहत है। ज्योति, जान लग जब से तोहे देखी, आईना ना देखी, तोहार मुँह देख ले, जना आपन सूरत देख ले। अच्छा, सुतल है, मुँह देख के हमार चल जाला। तू अगर ना उठी रहतू ना, पहले तोहार मुँह देखब, देख के तब जाब। अबे तू खाना खा ला ने। हाँ। हमार गाना गावे के मन कर रहा तुम्हें देख के। हाँ, गाना गावा। ए राजा रोज रोज हो कह के बोलावल करा, कबो तू घुमावल करा ना। तोहरे मम्मी के बोली जैसे आम के अचार, तोहरे मम्मी के बोली जैसे आम के अचार। राजा कबो कबो होटल तू ले जाया करा, पिज्जा खिलाया करा ना। पागल, चला जौनपुर रेस्टोरेंट होटल में घुमाई दे तोहें, एक आध रात हम तो रह के घुमाए टहरा के तब लिया बैटरी वाला रिक्शा कह के। बैटरी वाला? अरे पगली, ओप्पे बैठे अपने दुइ जने रहब, हवा बतास लागे, आराम से चले, आवाज न करे, कौनो प्रदूषण न होए। कान फौजदार चचा के बोलेरवा कह जाता बैटरी से लेके हाँ, हाँ, फौजदार चचा वाली ने। हाँ। बहुत बढ़िया, ऐसन बात का? कि अब जितनी तारीफ करी उतना कम बे। हाँ। तब का? तू इतनी नीक लगत, इतनी नीक लगत, हम कहते, हे भगवान, पहले हमार मौत दिहे, और हमार रानी जौन बाटे हमसे ढेर दिना तक रहा, जिए। को है? हाँ। तिलिया उलिया निरा उरा जाई कि ना? हाँ? बतावा। तिलिया उलिया निरा, चला साथे निरा। तोहार कवन कम पगलो? का भाई, चला निरा। अगर तोहार इच्छा का खेत देखे, चला देख ही अब। तो चला निरा, हाँ? साथ में चला। चला? चला। एक एक खावा के ले चलबा खेतवा में। अब रहा जे तू, जानू? हाँ। पहले तो हमसे कहत रहू ना हाँ। कि नइखे मांगत साड़ी साया, नइखे मांगत कंगना, नइखे मांगत साड़ी साया, नइखे मांगत कंगना, रहित आँखी के सोझा हमरा परदेसी मोरे सजना। जब तू कहू ना, हाँ। परदेसी राजा हमरे आँखी के सामने रहता है, परदेस छोड़ के खेत गिरहस्थी में जुटा है। और हम जब से आए लेने, हमार नैहरे जाए के मने ना कराला, इतना मानल हमें। अगर तू चली जाबू ना, इतना फोन करब, इतना फोन करब, मोबाइल बताओ तो एक गरम हो जाए। फोन करे से मोबाइल गरम हो जाए? अरे पगला, इतना फोन करब कि जल्दी तू बतला आवा। अच्छा। एक क्षण तो हम देखे नहीं, जैसे आड़े ना देखे, चाहे तो हमरे सामने रह जाइए। चला निराय लेवल जा, छोड़ा हटावा। चला। आवा, चला। चला, चला। एक रख दी? रख दे। अब हे तीत रहा तब खाए जाता ही जानता हूँ। तो ये के का कर रख ले, ये खा लेता। हम, चला, चला, निकरा, हम अवथी ने। यस माने चाहे, यस मेहरारू हो चाहे, धन्य हो तुम, देवी हो, लक्ष्मी हो, हमारे कुल खानदान के पूज्यमान बन के रहो। इतना बड़ की मत करा, चला ठीक। आहा हा हा। कितना घसिया भैल हो। घास भाई बाटे, हम यहीं अकेले ही आए के उपात रह जानते हो। चलो बैठा तब। हाँ, बैठे। और हे दे मोथवा थवा उपारत ही सरवा फिर जामी आवत है, देखा है। तोसे ना सोचत है तू काम करे, लेकिन तू खुदे ही आए तो हमके भाई बाहर कर। अब घरे गिरस्ती के करी बतावा, अब केहू के लगइबा मजदूरन के, 400-500 जाई फालतू के। तो हम कहे वहाँ तोहे हरक देब तो नाराज हो जाबू और कुछ सोचे लगबू। हाँ? नहीं, और का कुछ सोचे लगा बा? इतना बउले है, सज्जे तिल्लिए तू बो देला, इतना देखा तो मोथा लग जात है उहे, हैं? गन्हौरिया घास अरे कुल हो पगलऊ, तू टेंशन जिन ल जानू। हैं। हम एका कुल जितना अकेले निराई लेब। आज तू आई बाटू है, ओकरे बाद तू जिन आवा केहू। नहीं, उनकर खेते में, अरे दुआरवा तो खेत है कमा से। तैं से ये रहला कि कक्का बाप सब जाने, एक बकरी छेड़ चरावे, तब की ये रहे कि ओकर मेहररुआ बाहरे निकल ले, और का? सही बात है। अब देखा कितना जनी बाटी ना घरे से बाहरे ना निकलही। हैं। अब रील बनाई, लूडो खेलही, लेकिन तू हमार ऐसन मेहरारू हो, देखा कितना हमार ख्याल रखत हो। के रखी? देखा जब दुनू जने साथे रहे त और कुछ बात होत ना। हे, तू उपारा जिन। का? कुछ बातचीत कर पगली। बात करी? तब का उपारे आए बाटू, हम एका खुदे उपारम ना हो पाए त मनई के कुप्रवाह, लेकिन तू इतना नरम नरम हाथ पगलऊ, तू एमे मोथा उपारे आए हो, अबे त हम जीते यही। हम बताई ने? हाँ। हमरे बिना एक जो अथवा का बोल जाला कि छागल तनी ले लेता। और पैजनिया के कोड़वा टूट गया हुआ है, अच्छे से बंद ना होला। अरे पगलऊ, हम कहत ही ने, तू छागल के फेर बाटू, ओका बदलवाई दे, जानू, हाँ, ओकर दुगुना कराई दे। और ओकरे बाद जौन बाटे है, हाँ। हमार एक हार्दिक इच्छा बाटे, भगवान पूर कर देते हैं, जानू। का? तोहरे तमन्ना पूर हो जाते, तू कहीं ना आज तक दूसर मेहरारू तो 20 ना कहते। हाँ। सोचत है एक तोहे हार बनवाई दे। हार? हार। कितना के? अरे सोने के पगली। अरे, वो 2-3 लाख के आई। के ये लाख का आवे, जहाँ हम बाटी तहाँ टेंशन ना आने। किडनी उडनी कुल बेचाए जाई तोहार। किडनी बिचाए जाए, करेजा हमार खून कुल बिचाए जाए, लेकिन तोहे बिना अगर बिचाए जाए ना तो एक अर्थे लग जाए। हैं? हाँ, हम मरी जाबे तब तोहरे संगा रहब। पागल। बा, कैसन मत कहा, मारे और जिए वाली बात मत कर, हमरा गुस्सा लागत है। गुस्सा ना, हम कहते कैसे दिखाई दे, कितना तोहे मानत ही, अब ऐसे सबके माने चाहिए। हे हो, हमें एक बात याद आ गल, तनी खड़ा हुआ। हाँ, खड़ा। बताई ने, हाँ। हमार बहिनिया ने फोन कैले रहा, ओकर तबीयत शायद सही ना हो गए, तब तू कहा परमिशन दा तो चल चली हम, चला सथवा। अरे पगलो, परमिशन न देब। हाँ। हाँ? तू बहिनी के जाए चाहत हूँ? फोन उन करे क्या? हाँ, ओकर बुखार उखार आवत हुआ, डॉक्टर चेकअप करने कहत हुआ, तो बुखार जरिया लेल हुआ, पता नहीं कैसे ओकरे होई गल बुखार, हमेशा मस्ती पे बुखार चढ़त है। ऐसन करा, कुछ पैसा कौड़ी लेहे चला, हाँ, जानू? हाँ। हो सकत भाई डॉक्टर देखा जाए, एडमिट कर ले, जौने हम सब कुछ वही। हाँ। हाँ, बहन बहनोई हम सब। ऐसन करा, तू जा तैयार हो। चला ठीक है। जानू, तैयार होवा। तैयार हो जा, तब तू गोहरावत ही, तब आवा। हाँ, तैयार हो फट से, पैसे सबेरे के नहा के सड़िया पहिले रहली है। तू जा पहले उठा कर, वहाँ लौटी तो तुरंत हम जाई ऑर्डर दे के बनवाई गहना। चला ठीक। सढ़ुआइन बेचारी हमार बड़ी बढ़िया बाटे, हमार दुनिया के हाल खबर लेत रहत है। अब इन्हें तैयार करके लिया जाए, भी देखी का हाल बा ओकर बेचारी की। ई पहले काले हुआ बहिनिया के जाए, आराम से बहिनिया के जब जाब खूब तैयार होके ओकरे घरे वाला कहेन हमार दीदी आयल है, हाँ, बहुत दिन बाद, साल दू साल बाद जात ही ममता किया, वहाँ जाब तो ओकर सास हमें आछो आछो करे, लेकिन ओकर बड़की बहिन आई है, जल्दी पहुँची तो नहीं, अब जल्दी पहुँची तो नहीं, साल भर में एक दिन जाइला, फटाफट जाके निकल चली। ओ, अरे गोड़वा चल गल बापा, ए अम्मा, अरे माई। का भर दुल्हनिया? का भरे? अरे अम्मा, गोड़वा मोर चल गल। अरे राम रे। ए बेटवा, बेटवा हो। का? ई कदनी कहाँ बाहर रहा? का माई? अरे, अरे, अरे का बेटवा, देख। का भर? कैसे गिर गए? अरे मोरे गोड़वा सारा गिर गए राजा। अरे मोरी माई, कैसे गिर गए रे? राम। ए भगवान। कैसे आवत रे गोड़वा सरक के, कवन जल्दी लग रही पगला। अरे माई, वो गलती होत है, मैं खटिया पे लेके चला। खटिया पे चला, खटिया पे, खटिया पे। अरे बाप रे। अरे राम, का कह दिया हो रे राम हो। अरे बापा रे। अच्छे से ला रहा हूँ। अरे राम। उठबे ना दिया, गोड़ा, गोड़ा पकड़, बोला रहा हूँ। नहीं है। अरे राम। अरे माँ। बोला, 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 धीरे से। टेंशन जे ले तू। अरे राम, कमल जल्दी लाग रही पगला तो। अरे, हम बाइक से ही बोल पड़वा ऐसे कर। अरे बाप रे। अरे राम। बतावल बेचार के लग के तना कहाँ जात रहे त छबर छबर करत है। हम खाली हमारे बहन की अंदागी खाले जल्दी जल्दी करम, जल्दी जल्दी। अरे किरहवा रे, तोरे मौत में कीड़ा पड़े लिया के ना जा सकत रहा। जात रहे हम कहे तैयार है क्या, हम का जाने की करी। अब जल्दी जल्दी कहे, जल्दी आवा चली। अच्छा, ले जा का डॉक्टर देखाओ। हाँ? ले जा, ले उठा के का डॉक्टर देखाओ। अच्छा माई। ले जा। अरे राम। उठवाई नहीं, उठवाई। अरे राम रे, इतना करे घाव लग गया, बतावा। आराम से उतरा। अरे बपाई रे। ले जा। बल्कि हमारे टूट गए हो भगवान, हथवा गोड़वा हम मर गए हो इतना रे। अरे राम हो। एक हमरे निहरा है, पतोहू बाटे। ई भगवानवा दाइचरा चोदवा कजनी का कह देथन के मौत में कीड़ा पड़ाई। बेचारी गिर गए, बतावा, अब के खाना पानी बनाए, कैसे हम का करब बुढ़ापी मनाई भगवान। बतावल भगवानवा कजनी का चाहत बाटे, हमरे घरा पे किरहवा उधिरान बाटे है। दुनिया में इतना मनई है, सबके ना खाता है दहिजरू पूतू, आय? हमरे घरा मारा जाता है, दवाई दे भगवान निके निक छिका जाता है। आवत अपने घरे दुआरे अच्छे से, हे भगवान, भगवती माई। अरे राम हो, बतावा तोहे पगला कवन जल्दी लगी रही, थोड़ लेटा चली ते कहा कि उतने बाबा मेरे बहिनिया के अब तो भाई भी अब बेचू हो गए, बस कर का दम दम। तू टेंशन जिन ले, रोवा जिन, डॉक्टर के लिया जाते, अगर पीजीआई पठाई लखनऊ तो वहाँ तक चलब हम। हाँ, तू टेंशन जिन, हमारे खेत किया रे चाहिए, तब कोनो टेंशन ना, तोहे हे भगवान, कौनी बेला क हमार बेटवा गा बाटे, ये दवाई बदे पतोहिया के। अबई तक आए ना, ई बेला होई गया। अरे राम हो, बन्ने जीव बौरान जात हमार, जियरे न घरा लागत, जैसे जना काल बरसत बाटे। का करी भगवान, कतौ देखातौ नाई हन, अब कब से राह जोहत ही। हे भगवान, आ जात जाते भई आवत हन, का लागत। अरे राम हो, तनी बड़ी मुसीबत ना दे भगवान। अरे माई। का भा रचिया आराम ना भा? आराम का होई माई? का भा बेटवा? बहुत बड़ी चाकी भगवान नान, हे भगवान, तोहार का बिगाड़े रहे, हमार कुल टूट गयो होत, मर गयो होत, बल्कि ठीक रहा। का भा? जान से ज्यादा हमार रानी मानत रहे न मैं। का भा, बताऊ बे? कहत करेजा मुँहे कहत माई। राम, कवन बात होई रे? का भा, बता बेटवा। हमरे रानी की जिंदगी खराब होइ गई, 10 साल अबे डोली ना सकते, उठ ना पाई अब माई। अरे राम हो। भगवान, कैसे अब हमार बुढ़ाई के खे हम का बताई? अरे बाप रे, माई चिंता जिन करते हैं, हम तोर बुढ़ाई के बेटवा है, ये जौन बाटी ने ना देख रेख कर जाए, पहले इनका ठीक करे, कौनो जुगाड़ बताओ माई, कैसे ठीक होई? डॉक्टर कहे 10 साल ना उठे। 10 साल कुछ कह सके, डोल हिल न सके माई। तो 10 साल के बाद उठे कि ना उठे? 10 साल तक कहे भरोसा बा कि ना भरोसा बा? ओकरे अंदर दवाई करे के पड़े तब न 10 साल के बाद डोल सकी। अब तोरा बुढ़ाई के अब इनहु जौन बाटे देख रेख करे, ऐसा मत पैसे वैसे ना माई, कौनो जुगाड़ बना, ओकर दवाइये चलत रहे, तब 10 साल के बाद डोलही, नहीं तो बैठे के ले नहीं माई। कौन जुगाड़ करे माई? तोहरे बाबू के जीते तो माई रांड भई ब्या, पूछतो तो नाई है कि हाँ, हम कौनो बात दुखा सुखा उनसे कह लेई। बाबू के लगे फोन लगाओ माई। जा वहीं लगावा। ज्यादा से ज्यादा रुपये भेजे, जौन अपने रानी की दवाई कर सकी न, राम हो। अरे राम हो, तोहे ना खबर बाटे, बाबू कबो माई से बात कहेन है, कबो हमसे बात कहेन है? जब प्यार से बोलबू तो मुसीबत प्यार से बोली? पतोहिए के जोर बाटे है कि ये हमरे गस्ती हो तो मैं लिया चला घर। अरे राम माई, माई बाबू लगे फोन लगाओ, अरे राम हो। जा लगावा। हे भगवान, का कह दिया हो? बाबू हैजा गाड़ू हमें देख के तो ऐसे मारा जाता है कि हैजा आवे कंचदाऊ के आए, तो हम का बाबू के लगे फोन लगाई? भगवान जाने ये 10 साल में उठी ही, अदा न उठी ही, हैं? ये दरे घिनिए घसी ही, तो हम कवन बात कही, हैं? चली हम अपन गहना गुरिया बेची, हैं? इनका दवाई दरपने बदे सोची थोर बेरी बदे, हैं? जब ये उठे तो ना उठे, हम कवन बात कही भगवान, हमरे इतना रुपया पैसा ना बाटे है, हैं? जाए, फर पर जाए। बहुत कुल इतना दिन इनके लिए हम बहुत कुछ केहे, लेकिन अब हम कुछ न करबै, हैं? हम कुछ न करबै, एक काम न सुनब हम। जैसे मन जैसे करें, हम अब कुछ न कहबै न करब, भाड़ में जाए। अरे राम हो, हे भगवान, इतना हंसी खुशी से हमने रहत रहे। अरे राम, चल क्या उसका रख लो रे। अरे बाप रे, का बिगाड़े रहे भगवान तोहार हम? हम तोहार का बिगाड़े रहे जौन ऐसे तोरे ऊपर हम भार पड़ गइली है। तू टेंशन जिन ले पगला, तुहैं अगर कोरा में उठा के ले चले पड़े, सब कोरा में उठा के। अरे राम। अरे कच्चो दवा कवन, अरे और भैया। का भौजी? कहीं चिल्लात है? कर छोटुआ। का भैया? अब भैया तो ये का? हाँ। ए पगलू जवन ओकर बची रहे, ओपे बैठ के मारा और ओकर दुखाई दे है। का भाई भौजी के? अरे हमार मुंडवा का टूटी गल भैया। अरे भाई छूता नहीं तो। छुआ दे छोटू भाई। कैसे गिरू है? जात रहली बाजी, हमरा सड़क के दुआरिया गिर गइली है। तो बचा के ना डोल पाऊ तू? ए भाई, ये छोटू जवन काहे को कि हमें क्या है यार, कब के का हो गया, ओकर के जाने? डॉक्टर किए ले गए रे भैया? का बताए डॉक्टर? कहाँ 10 साल तक डोल ने पाई, कुछ कही वही ने पाई, बिना सहारा के डोल पाई। छोटू भैया, कुछ पैसे के इंतजाम कर भैया, नहीं तो मार मेहरारू मर जाए, ये तो बहुत छोटू पढ़ ले, अपने पढ़ाई में तो पैसा जुटा ले, तोहरे मेहरी दवाई के है। अरे तब संगी साथी यार दोस्त कुछ मदद मांग सकत हैं, बाबू को लगे फोन लगा दे, नहीं तो लगावा अपने बाबू को लगे फोन, तोहरे पास बाबू एक धसक बा। ए, हाँ? हमार मूड़ पिरात, हम मैं वही खटिया टेका तोला अपन ही करा कचर कचर। तो भाई माई से अपने बतिया। ये ना है बहन कमाई लाए। टेंशन दिल बाटी ये यहाँ तो मेहरी के बैठ के यार, मेहरी के बैठ के घरे टिकुली देखा है, हाँ? इनकर मेहर नोखे के बाटे। जब होए तब बाबू फोन कर दे, माई बाबू फोन कर दे। माई हो सरक, ये सम्मत हमरे ऊपर मुसीबत पहाड़ टूट के बाटे। माई हमें कुछ सुझात रह जाए। अगर हमार मेहरारू ठीक है, माई तो तुरंत नहीं जान खा के मर जाए। जहर झूठे रहो, जहर खा के मर जाबा। मेहरारू बाटे, मेहरारू बिना तो जहर खा के मर जाता। छोटू भाई, ये 10 साल दिन बहुत दिन होत है, अब ओकरे अंदर दवाई होत रहे, तब ही माँ मेहरारू ठीक है, नहीं तो पता ए, देखा बेटवा, आए मेहरारू बदे इतना रोवत हैं, कबहूँ माई बदे रच के आँस ना टपकी हो। नहीं। आए? अब कहा तन को तोहरे 10 साल में ठीक आ जाए, कौन भरोसा बा को 10 साल में ठीक आ जाए, हम कहीं भाई, ए, हाँ? जब भौजी 10 साल उठी न पाए, हाँ। तो फिर का फायदा इलाज फिलाज कराए, कौनो फायदा ना? अरे राजू, का बोलता है छोटू, तुम्हारे सर में आ चाहे। का सर में आवे? का सर में आवे? अब वो 10 साल ना ठिकाए तो हम का करी, ओका छोड़ दे, तब बाहर का करबा? ई कंठी बने के लइके गोही के डोलबा गली गली। का कहत है माई ते? माई कहत, माई जौन का सही कहत बेटा। मेहरारू हम जिंदगी में न पाउब जात। भैया देखा, पहले हमार बात सुना तू भैया हो। 10 साल देखा उठ बैठ ना पाई है। नहीं। ठीक है? हाँ। चलो, भैया खातिर भाई बहुत तब बुढ़ाए ना गया, हम शादी के दूसर, हम दूसर देखा बेटवा, एकर लड़का न, एकर लड़का न बच्चा है, का करबा, एका कंठी पहिरा तू घूमबा लइके, हैं? हाँ माई, छोटू सही कहत है भैया। अरे भैया, 10 साल बहुत कहावत है। छोट भाई है, लेकिन तोरे ब्रेन ना कंप्यूटर, तो सही कहत है, 10 साल हे देखा, कंप्यूटर में पढ़वावत ही बेटा हुआ, जाना। सही भैया छोटू। तब का? का करी हम? का करबा का? तोरे खातिर लड़की खोजब और अच्छी, और का? अब बेटवा, तू घबरा जिन, हम तोहरे मौसी के फोन करब, अपने बहिन की। तोहरे मौसी के फोन करब, बहिनी, कतौ लड़की देखा, छुट्टी छट्टी हम ना करबै। अरे पगला, ना छुट्टी छट्टी करबू, तब हमार इतना उम्र होइ गई बाटे, हम कुंवार थोड़े। अरे बेटवा, अरीबे गरीबे घर तमाम बिछाई हैं, तोहई का पता? अच्छा, तब ओका का करी हम? ओका का करबा? का भैया, यहाँ ओका लिया चला जाए और का? नैहर फोन कइ दे, नैहर फोन कइ दे, उनकर भैया बाबू आवे लेके जाए, वहीं पूजा करें, और का करी? सही कहा। तब का? ई तोहार से एक बात हमरे समझ में आई गई बे। कौन का जरी माठा लग अब ऐसे करब, ठीक बाटे, कत जुगाड़ होत बताओ भैया, हम तैयार रही। अरे चला बेटवा, पहले घरे कांटा बहरियावा, हाँ? हाँ। ओकरे बाद सोचा जाए। हाँ, 10 साल पता ना ठिकाए कि ना ठिकाए, बाहर हम ऋण कर्जा काढ़ी करे माई। हाँ। जुगाड़ ते बनब, समझे? ए बेटवा, सुना, जाना? हाँ। तू कतौ से बेटवा देखत ताकत रहा। तहूँ देखत रहा, छोटू, तहूँ पता लगा। हाँ भैया, टेंशन मत ले भौजी, तू हम खोज नहीं, तो हम पूरे गाँव गाँव चक्कर मार दे, टेंशन का लेते हैं? ठीक बा। ए देख बेटवा, तू परेशान मत हो बस। ठीक बा भैया, छोटू जैसे कहा जाबो वैसे कर। ए बेटवा, हाँ। एका बहरियावा जिन, दुनिया काहे कि जब नगद रही, तब इन्होंने अपने घरे धरे रहन। आए, अब ओका बहरियावा तन बहरिया जिन, जैसे हमने खाबे, ऐसे एक रोटी वो बहा जाए। रोटी बहा दे, इसे दिन भर में तीन खुराक दवा दे जात रहे, तो 3 दिन में एक खुराक दे जाए। हाँ, वैसे दे जाए। अब बेटवा चाहे आइबा ही, खाइबा ही, हाँ? हाँ। जैसा मिले, वैसे तो लइके आओ। बहुत सही। माई तरफ से बेटा छूट है। हाँ, माई, जब देखा, जब तोहार आशीर्वाद मिल गया, हाँ। और छोटू भैया जब कहत बा, तो हम लिया आउब जरूर। अरे बेटवा, हमारा आशीर्वाद तोहरे लिए हमेशा माई, गंगा जैसन बहत रहे बेटवा, तू लई आओ। तो ठीक बा माई रे, हाँ। हम जाते तनिक नहाए धोए फ्रेश होबै। हाँ बेटा। इहे हमहू सोचत है, यही वक्त अटैक हो जाए सरवा 10 साल में, अरे बेटवा, पहाड़ का दिन हो जाए। अरे हमार जिंदगी सजा हो जाए छोटू भैया की। सही कहा भाई। तनी फ्रेश हो ले। जा, फ्रेश हो जा, जा नहा धो जा। अब जा, रेडी रहा करा, हमेशा चमका करा। हाँ। चल देखा, इनके लिए हम चली अपन गहना गुरिया, अपन सोहाग बेची माई के लिए। ए तो अपन जिंदगी धोया दी, खाया लाई गई, हम चली कुल करी। माई, माई। जब होए हमें बेटवा कहा थी ना, अरे बाबू फोन कर दे, बाबू फुटाए आँखें कंचदाऊ ना चितौतन कि हाँ करे बुढ़िया बाटे ताए कि ना बाटे, खात है कि ना खात है, एक बात ना पूछते हैं, जाना? बाबू के बारे में उनका टेंशन ना, बाबू काम छूटी है। वही ना। चला आओ, चली। चला। चला माई आओ। तब आई हैं। चल, पहले मैं खाना। चला। चल रहे हैं। ऐसे बने। का बोलिए? स्कूल में प्रिंसिपल है। ये 1,20,000 रुपया हमार तनख्वाह है। हाँ, प्रिंसिपल का तो है, हमको पता है। ना? हाँ, ये बताइए, आपके गांव में सड़क नहीं है का? आप बगीचा बगीचा लेके आ रहे हैं? सड़क बा, लेकिन जान ला कि पगडंडी है। ये क्या होता है? हाँ? ये क्या होता है? जैसे मान ला, एहर ओहर घूमे टहरे के रास्ता, खेत कियारी। अच्छा, देखे मतलब शॉर्टकट। हाँ। तो ऐसे बोलिए ना, आप क्या बोल रहे हैं? यही बोले हैं, अरे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, अरे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे, रुपया पे रुपया पोलारब तोहैं, सोना चांदी लस दे। बहुत ज्यादा रुपया रखे हैं क्या? हाँ, रुपया तो बड़ा, बैंक गढ़ुआ, टैक्स लगत हमरे पैसा में। अच्छा, तो आप कमाते हैं तो अपना रखते हैं कि अपनी माँ को देते हैं? नहीं, नहीं, अपनो रखी थे। सही करे, अपना कमाई अपने पास रखना चाहिए। आजकल के जमाने में कोई किसी का नहीं है, ठीक है? माई ओई के उहे कुछ देत, जो जरूरत भर देत है। बस वही हिसाब है। हाँ, बाकी पैसा धरे, टेंशन जिन लेहू। नहीं, अब आपको पैसा रखने वाली आ गई। हाँ, हाँ, हमार एटीएम आपै होइ गयो। और क्या? आप कही कि तू कही? आपको मर्जी, जो कहना है तो कहिए, आपको वो भाषा है, आपको जो। नहीं, नहीं, तू जानू। हाँ। हाँ, तू पैसा हमार जितना कमाई हमार तू रखा और अपने ढंगे खर्च कर, मालकिन बन के रह, माई के होत है। सही बात है। और एक भाई पे भाई के होत है। माँ बाप अगर बूढ़े हो गए ना, तो एक रोटी एक धोती से सिर्फ मतलब रहना चाहिए। सही बात। और बुढ़ा हो जाए तो उनको गोली मार देना चाहिए। अरे, ऐसा मत करिए। हाँ, भलके ऐसा न करे चाहिए। हम लोग भी तो बुढ़ा होंगे कभी। बहुत सही, बहुत सही। अच्छा, समझदार हैं। आवैं, चलें। चलिए, आगे चलिए। देखिए, आप मेरे पति हैं, हम पीछे रहेंगे ना। ओहो। अब हम आगे आगे चलेंगे, सब क्या बोलेगा? अनी संस्कारी है, वो संस्कार बा। आवा। आपका गांव कितना दूर है यहाँ से? बस थोड़ा दूर, इतना पैदल चल के देख ले। चलिए, ठीक है, आगे चलिए आप। आवा, आवा। आवा। तो बड़ी गर्मी बा। ए छोटू। अरे का भैया? बैठ, वहाँ चल बैठ, बैठ भाई, तोर भौजी आएगी। भौजी? हाँ। अरे, बड़ा बढ़िया लहाया हो भैया। तब मुँह खोल के दिखाई दे, तोहार देवर हवी। ये मुझे दिखावा। अरे भैया, भौजी तो बड़ी नीक बा। नीक बा ना? हाँ। बैठ जा, बैठ भैया। बैठा भौजी, बैठा। बैठा। बैठा भौजी। ए माई। बैठा देहात अरे है। भौजी आए बाटे, जल्दी आ। हाँ? आवा काहे का बाहर बैठा भौजी। नहीं। जैसन चले रानी वैसे भौजी मोर बाड़ी। सावर न गोर बाड़ी। ए बुढ़िया! आवा तही बेटा। अरे देखा थी, नई नवाज पतोह आए बा तोहार। अरे, ए, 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 खड़ी करे माई, अब जौन बाटे ना। हाँ, भौजी खड़ी, भौजी खड़ी। परछन करे, परछन करे। नहीं, बेटा, बेटा। अरे बोलबो, गूंग तो ना इनका हो। गूंग ना, यही यार खड़ी बोलत है, देहात वाला भाषा कम समझत है, जानता है? नहीं है, बोलते हैं, अभी नई नई है, इसीलिए नहीं और पढ़ी लिखी हैं। बम्बैया बजाया, बजाया बम्बैया, ले, अरे भैया। ए बेटवा, हट तो बगल हो, हट जा। परछन करा ले। हाँ, रह जा। आज तोर गाँव में पहिले मुसरा स्वाद। माई हम और रहा भी। खड़ा काहे रहता? रह जा। ए, जल्दी जल्दी परस तू, अरे। भौजी पिराए पर गोड़ का। ए छोटवा, गा कुछ रे। का गाना गाए? गा कुछ। अरे मुसरा ल मुसरा दुलहिना रामा, मुसरा से पूरनी हो। अरे वाह रे भैया, बड़ा गाना। हमारे बेटवा का हमको सिखाया तब का? मुसर ए बेटवा, हाँ? दूसरा गाओ, हाँ। दिखाई दे। ए, लोढ़ा, ऊ है ये। लोढ़ावा, लोढ़ावा गाओ अब। माई हम हाँ गाई, हमारे अरे जा बेटवा। चल। हाँ। अरे लोढ़ावा ला लोढ़ावा दुलहिना रामा, लोढ़ावा से पूरनी हो। अरे लोढ़ा ऐसे थोड़ी ना गवाता है। तब ये देहात है, देहात। ऐसे थोड़ी गाना गाया जाता है। हाँ, अच्छा है, ये जाना तू? हाँ। हाथ गावा। उड़त बा आँचल हमारे अम्मा आके परछिला। देखा? उड़त बा आँचल हमारे अम्मा आके परछिला। जब जब मुसरा तेज चलाला, धक धक जीरा मोर कराला। जब जब मुसरा तेज चलाला, धक धक जीरा मोर कर। उड़त बा आँचल हमार। देखा भौजी कपने? बड़ा कला बात बा भौजी। हे बेटा। हाँ? अब दुलहिन उ ना गाय पाउती। हे हाँ। खटिया गोड़वा वाला गाय दस तू। खटिया गोड़वा वाला? ये क्या होता है? अरे दुलहिन, हमारे यहाँ रिवाज है। चला। अच्छा, ठीक है, गाइए आप। का बेटा? अरे चरर मरर करई चारपाई हो। ओए। सैया भुइयां सुताई दे, चरर मरर करे चारपाई हो। सैया भुइयां सुताई दे, भुइयां सुताई दे हो, भुइयां सुताई दे, चरर मरर करे चारपाई हो, हो राजा कोरवा उठाई ले। माई, जमन टेर सोच रहा था गाय, हाँ? अरे बेटा, बड़ा ना, अब ये सुपा वाला। हाँ, सुपा। हाँ। सुपवा वाला कैसे होई? अब आप ये गाना बेटा, समझिए। कुछ गाय दे, हाँ? कुछ गाय दे, सुपवा जैसे तबही गाया है। अरे, कौनो भोजपुरी गाय देता। दूसरा का या वो करो। अच्छा, चल, चल। हाँ। गा दुलहिन, देखा देहाती जाना था ना? गाओ, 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 मुझे नहीं आता है, आप गाइए, हम तेरी आपको भर रहे हैं, गाइए। चला। अरे कजरा रे, कजरा रे, तेरे काले काले नैना। कजरा रे, कजरा रे, तेरे काले काले नैना। अरे नैना, तेरे नैना, तेरे जुड़वा, जुड़वा नैना। आप डीजे बजाइए, इतना तेज हम नाचेंगे ना, लोट पोट के नाचे, आप फेल हो जाएंगे। बहुत बढ़िया, ये बहुत दुल्हन बहुत हमें चाहत रहे दुल्हन हाँ। नाचे गावे वाली। हाँ, नाचे ही गावे वाला ही ला हम। बहुत बढ़िया, गऊ एक आखे। ई के हो? आइ गई तब से, ई हट, ई के हौ अम्मा, ई के हौ, करई आइ गई। छोड़िए जी, ई कौन है अम्मा? नौकरानी है क्या करते हैं? नौकरानी है। अच्छा, नौकरानी है। बाहर खलन्ना नहीं त, एका बाहर खलनिया कहे रहे, कहे आगे जिन पर, हाँ? चल, अम्मा, हम चल, चल, घर, घर चल, चल, घर। जो भौजी घर चल, आराम कर। आराम कर। एका हम कहे, बैठ, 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 बैठ। और चल। और चला। वहाँ खसका में बैठा। हाँ, ये तू ई का के है? हाँ? भौजी है और के है? ऐसा ना है ने, बुरा जिन के मानो। हो, हे राइट। माई सुनते। हाँ? ऐसा ना है, जब डॉक्टर बताए 10 साल तक उठ बैठ न पाही, अब बिना आन के सहारा ले है। हाँ। ठीक नाते हम ई अपने दिमाग में सोचे कि जब 10 साल उठा बैठ न अच्छा, पाही, ई बतावा। तो हम दूसर मेहरारू लिया है। बहुत थोड़ा सहारे। बड़ा निक कैला है, हमार दिन खराब हो गल, बिसर गया, तब हाँ। तू हमें आँखी के ओझल ना करत रहा है। हमरे पैर में तनी चोट लगल, तू अपन दिन बिसर गया, कैसे तू दूसर बियाह कर ले हमरे जियते? पागल ये सुने, समय बदलन देर ना लगते। तब तू सही रहू। न? जब सही रहू, तब का देखा, भैंस लागत रहा, तुमसे चूनी चोकर चला जाए, जब भैंस बिछुक जाते न, कोर ना दिया जाए, खा चाह भाड़ में जाए। अल्लाह ये बाल ये तू भूजा। हाँ। दोनों जने खावा जाई। जब तू ओहलाए हम यहाँ बोलक्का जिन चुआ, आज हमारे बेटा पतोह के शुभ शुभ दिन हो। तब? हम बोलक्का चुआ। आज अशुभ दिन करे, जानू, इतना बा, खाए पिए तोहे देब। हाँ। खाना पीना पाबू, दवाई देब, जब तक न ठिकाबू, अब ठिका। तोके बड़ा गर्मी लागत, जाने? चल, हमें चली बाहर। अरे, गर्मी तो लगता है बेटवा। ए अम्मा। पीनिया हवा। जा, जा, बगैचा घूम ले। तू तो महतारी रहलू, कालू हमार बिटिया हो, तू कैसे हमार घर उजारत हऊ? तोरे अरे, जा तो, तोहरे साथ बिटिया मर जा, माई हमार। ए भैया, हाँ? उठ के जा, भाभी लगे जाना। हाँ, जाते, इनके जाते। लगे बैठ में दोस्त लगे जाते जाते। भैया, तनी सुन ले इहू के। हाँ, सुन ले। तू ऐसे कैसे कह देला? अच्छा, कैसे करी बतावा? अगर हम मला आज ना बिहान हम ठिकाई, तू काहे दूसर कर लेला हमरे रहते? हम जिए जिए मर जाब, जिए जिए। जब ठिका जाबू तो तुहू रहबू, उहू रहे। मान ला, ठिका के ना ठिका, तू करम जली हो, तू अपने करम किस्मत पर रोवा। अब तोहरे संगे हम अपन किस्मत थोड़ो खराब कर। बात सुना। बोला, बताओ। ऐसन मत करो कि निकाल दा। जल्दी कर, नहीं तो वो भाई नाराज हो जाए, कहाँ रह गए, केका निकालते? वही के। ऐसन कान करते? हाँ। फोन करके नैहरे ते अपने भाइयों को बुलाए के, अब तो चली अपने नैहरे, जब 10 साल ठिका जाए तब आए। नहीं, पर अच्छा, हम नैहरे ना जाब, हम यही रहब, ओके निकारा, ओके ना रह देबे। ई कहाँ हो सकत? काहे के हमार समय ये व्यर्थ करते हैं, वहाँ देखा ओकरे लगे ना जात ना ठीक, जाने हो? हमार दिन भगवान बिगाड़ देने, तू का इतना कठोर हो गया? तू तो आदमी रहला, सरबस इंसान, अपने परिवार के लिए छोड़ देला, लेकिन तू हमें कैसे छोड़ देला? अच्छा, तोहार दिन भगवान बिगाड़ दे तो तोहरे संगे हम अपन काहे बिगाड़ी? समझ में बात तोहरे कुछ आवत है? तब तो रानी रानी कहत रहला, हम ना निक लगिला हम। रानी कहत रहे, लेकिन उस समय खत्म होगी जानू, बात के, रीत के, चीत के कुल। कैसे कठोर हो गइला? चुप रे, बहस जिन कर, जवन कहे बाटी ठीक है। मानत रहली। चुप रहो, अब हमें भुला जते जाने, अगर ज्यादा रोबे करबे तो कल ये चला जाओ हम परदेस। ए जी, हमरा बहुत तेज से प्यास लगा है ना। प्यास? हाँ, बहुत तेज, एकदम फ्रिज उरिज नहीं है क्या ठंडा नहीं, नहीं, हाँ, बा, बा। माँ, तू काहे मार घर उजाड़, तू चल जा यहाँ से। हम क्या करें जी? आप ऐसे काहे बोल रहे हैं? नौकरानी तो नौकरानी मत रहिए ना, बल्कि तो मेहरारू है। तो ऐसे हमसे क्या मतलब? हमसे शादी करके लेके कोर्ट मैरिज किए तो कौन हमारे तोहार हाथ जोड़ा थी, हमार घर हम तोहार हाथ जोड़ते हैं, आप निकल जाइए। हमारे जिंदगी में हमारा नया शुरुआत है, शुरुआत करने दीजिए। हमारे जिंदगी में दखलंदाजी देने की कोशिश मत करिए। हमार बात सुन लो। क्या कर रही है? सुनावे, सुनावे दे, गरीब दुखिया हो। गरीब दुखिया। बेच देब हीरा मोती सारा रे गहनवा, सजनवा कैसे तेजब हो, हमर बहिनी सजनवा कैसे तेजब हो, हमर बहिनी। तो छोड़िए ना, आप कौन भगा रहा था? अब रहिए कोने। रहा, अपन झाड़ू पोछा लगावा के, जानू? तीन कोने हम रहेंगे, एक कोने आप रहिए ना। आप खाना से मतलब, आप खाना खाइए, बर्तन माजत रहू अपन, सफाई सुफाई के हो। चलिए, ठीक है, वो चलिए, आप यहाँ से हटिए। अब रोज जाने हमार, आज हमार सुहाग रात है, समझे? चलिए, उसको सुहाग रात है। चुप रे, चुप रह। बैंड बजा आवाज बंद कर। उसको पागल है। अरे जाए देबू। चलिए। हमार दिन इतना बेकार हो गया, हमें छोड़ देना। बीन बीन की मेहनत करके ले आए, सब बैल क्या जानेंगे? सही बात, इन सबको कुछ पता नहीं है। अब ऐसे बस गांव में बस खाली साड़ी का पर्दा लगा देते हैं बस। राम रे, का करत हौ दुलहिन कुल झालर मोती? अरे जो लेके आए थे, दुआरे पे टांगे थे, कौन को लिया दिया? जैसे जना कि बैल का गाड़ किधर है, पता नहीं है। का जानी बहनी। इसको मेहनत लगता है बनाने में। ये बिटिया, ई कुल हमरे जमाने में ना रहा जानू। तो आपके जमाने में नहीं तो मेरे जमाने में है ना, तो क्यों तोड़ दिया? तोड़ना नहीं चाहिए ना। अरे बिटिया, हम नाय तोड़े रहे जानू। तो गाँव आए हैं, गाँव पुर तोड़ने का। ये देखा, गाड़िया मोटरिया पूरे ऐसे वैसे अलर बिलर हो गई। चलिए, अलर बिलर हो गया तो फेंक दीजिए। फेंक दो, अरे। हाँ, फेंक दीजिए। ये देखा। का? रचे एक घोट पानी दे तो, हमरे बड़ी पियास लाग गई है। पानी? हाँ। तो हाँ, पानी देवे वाली लौकत है का? जाके लेके पी ला भाई, इतना हट्ठा कट्ठा जवान हो, पानी लेके ना पी सकत हो का? आइले तो के पानी देवे वाली लौकत है, हम शहरी है, देहाती ना आइला, सबके पानी पिए। चलिए भागिए, उठिए रे, ढकेल के लात सब गिर जाएंगे मुंह के बल। अरे बहनी, दुनिया पतोह पानी देता है जानू। दुनिया का पतोह देहाती है, गंवार है, हम शहरी हैं, ये सोच लीजिए। ए बेटी, शहर वालन के तो अवर दया आवत है। दया? कैसन दया? जैसे कि बुढ़ापन ठीक है, पुरनिया हो तो दया रहता है। अब बूढ़ी है, अब सदी जैसे जना रहा है कि लौंडी 16 साल के, आइले बूढ़ी बनने की कोशिश कर रही है। हे देखा, जानू, मटिया नागद रही, त हम कहे, मान लो कि बेटा सियान हो गइल, बेटा बियाह शादी कर दिया, त ऐसन जिन कहा बिटिया। मटिया नीक रहल, वैसे 16 साल का लौंडी बनल बाऊ, तो हम देख के जैसे देखा नचनिया एकदम से। चलिए हटिए हमारे सामने से, हटिए कि दिमाग खराब कर रही हैं। ऐसन काहे कहत हो बिटिया? जाइए, चपकल मुँह है तब ठूस लीजिए। नलका वाला। का खा बेटवा? अब आपके क्या हुआ? माई। का भा? हमार किस्मत ही खराब का। अब क्या हुआ? क्यों चिल्ला रहे हैं आप? हमार नौकरी छूट गई। अरे राम। नौकरी छूट गई? अब कैसे का हो कैसे भाई? बुढ़ाई पार होए रे? नौकरिया बदे हमारे नौकरिया छूट गई, नौकरी छूट गई। हाँ, नौकरी छूट गई। आप कहीं नौकरी कर रहे थे, झूठ बोल रहे थे? ना, नौकरी करत रहे, लेकिन तो का हम आपका आई ले ले यहाँ का नौकर बन के घरे के रहा बदे का नौकरानी का? टेंशन के लिए जमन एक आध बीघा खेत जोत बोई के हम खिया पिया अरे, हम खेती करने के लिए आए हैं क्या? ऐसा है ना कि हम आपके लिए ऐसा नहीं काहे कहा था बिटिया? ऐसा जिन कहा। बोलिए मत, बोलिए मत, बोलिए मत, नहीं मारने से बाप थोबड़ा बिगड़ जाएगा। कुत्ती साली कमीनी। ऐसा जिन करा रानी, तोहे बताओ ताई ना आखिर। भाई, भाई, मर गई। एकर मतलब पैसा पाए रहू का? पैसा ना पहले, पैसा के मारे। तहरा के रोटी बनाओ बदे। बूढ़ा सूढ़ा नहीं तो बुढ़वा के आले पैसा पर रोकड़ा पा लली। आले तो खियाओ बदे हम खेती गृहस्थी के खियाओ पियाओ तो टेंशन जिन ले। ऐसा है ना, आपकी खेती हम करने के लिए नहीं आए हैं, ना आपकी खेती हम पैसा बदे आए थे। ठीक है, अब हम चले आएंगे तो पैसा मारेंगे। हे भगवान, हमार उहे ठीक रही, हमार उहे ठीक रही। देख, या अपन दिखा दे ससुर जवन बा, अब हमार इतना मानत रही, हम बहुत गलत कहे जवन कि एका लिया है हमार उहे। ए, हम जाती नहीं हो रही। हाँ? नहीं हो जाती हम। ना, ऐसे जिन करा, जानो? अब हम जिंदगी भर के लिए तुम्हें जात है, है सेनुर तोरे नाम कहने के मिटा अरे, अरे, ऐसे जिन के, ओका भगाए दे, ओका मार के भगाए दे। हम बतावे, एक दिन के लिए हमें भगवान देखा, हमार पैर सही होई गल बाटे, तू हमें भगावत रहला, कहते चल जा, हई ला अपन, आज से तोसे हमसे हम सोचत रहे ऐसे करी, देखी का, आज भगाए दे ओका हम। अरे हाँ, का जदऊ भीतर जाए, का का कहले, सुहाग रात मनौला, हमें कहते हम कुछ ना कैली है। हम बगीचा में चला गए, सुहाग रात नाय मनाए रहे। अब तू बगीचा में गई ना, तो बगीची में हम जिंदगी भर के लिए अब जात हई। हम बहुत गोड़वा धइली, माफिया मांगली, हमें माफ कर दा, तू हमार आदमी रहले, इतना कसाई कैसे बदला? ऐसे जिन करा मोर दुल्हन, ऐसे जिन करा। तब हमहू कहली, हमें माफ कर दा, हमार आदमी है या मोर राजा, तो काला लाते से मारत है, कुलच्छनी बनावत है, यानी आज उहे लात मार के तुहे गई। अब हमार दिन याद है, हम 4 बजे ससुर उठ के बनाई, खियाई, बूढ़ा मतारी के नहीं मानी। तुहे आदमी मानत रहली, बढ़ के मानत रहली, तोरे नियर केउ ना, तोरे लायक हम रहली, कितना एजेड रहला, लेकिन तोरे तरे रहली हम। लेकिन अब हम कैसे का करी? अब कैसे रहबा, वो अपन माई के लेके रहा, हमें माफ कर दे, हम लौट के कबो जिंदगी में नहीं आई। ऐसे जिन करा, मोर दुल्हन। सुना है राजा, हे भगवान, ये तो हम डरिए से गए, पतवा से गए, बतावा, ये हमार मेहरारू ठीक आए गए, हे भगवान, अब हमार तो मौत दे दे, बल्कि हम जी न पावे बिना ओका।